जा। दुआरे से खाए पाए। यही मारब सारे वहीं तोहका हम। तोहरी ऐसी की तैसी। कहो तिवारी। भैया। का बा, बेटौना बियाहवा तय किहा का तो? बेटौना बियाहवा का बताई भाई, गौना माहे के हमरे बहुत बड़ा पिचाली आए वाला। अरे हर गाँव होत है। हाँ, केहू देखुआर के देखत ना, जाए के भेड़ मार देत पहिलो ऐसा। हाँ। बहुत कुत्ता है साला। अरे बहुत नीचा है। हाँ, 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 हाँ। हमरे बिटिया है जानता है। अच्छा। तोहका अगर अपने बेटवा के बियाह करे के होए, हाँ। तो आज संजय के माई। आवा भैया, आपसे बढ़िया रिश्तेदार तो हमका केउ मिलबे न करी, इतना अच्छा रिश्तेदार हम हेरे पाउब न भाई। ओनहु के खुरपंची के ससुर का लेहा बुलाए, जानता है? अच्छा। अब कह दे हाँ। कि गाड़ी एकदम लगाइ लें। हाँ, तो ओका भैया आपे संभरिहैं, बहुत उखमजइया है साला। अरे हम संभाल लेबे। कहो मिसिर, ए मिसिरा। हाँ तिवारी, आवा। बाट्या? आवा, आवा, आवा। का भा? तय कइ लिहा बेटवा के बियाह का? तय का कइलीन? आवत है वही 1 घंटा में है। अच्छा? हाँ, आवाज तय कइ लेबे। हाँ। हाँ। अगर हम पहुँच गए, हाँ। कैंसिले जाने। जितना तोहरे आज दम होए ना, लगा ले एकदम दम। हाँ। अब आज बेटवा के बियाह तय कइ लेबे हम। हाँ। हाँ। ना कइ पाऊ बियाह? अगर ना कइ पाउब ना, हाँ। हजार हजार रुपया के शर्त लगा ले यार। लगा। और एक चीज और सुन ले, हाँ। हाँ। अगर कैंसिल ना करा पाया, हाँ। तो सबके सामने हगाई लेबे वही ठाई। नहीं दे 1000। हाँ, अगर कैंसिल करा दे, दीन 1000 यार। चलो, पहले आ रे कपड़ा तो, कितनी देर में आवत है? आवत है 1 घंटा में, लगावा हाथ तोरे जितना दम हो। पहुँचा, पहुँचा, कुर्सी मेज लगावा, आइए। जा, आज चैलेंज स्वीकार है हो, चला। भैया, हाँ। ला पनिया पिए। ठीक है, ठीक है, पी लेंगे पानी। भैया। हाँ? ये सारा आटे। हे जौन आवता। हाँ, हाँ, ये आटे आवता है, बहुत पिचाली है, हमार पूरा गाँव इससे परेशान है। अब एका आपे संभारे देखें। आवे दे, कौनो बात ना है, हम बतलाए लेबे इनसे। कहो तिवारी। हाँ भैया। आइ गए जगुआर? हाँ, हाँ, आइ गए ना, आवा। अच्छा। भैया नमस्कार। भैया, भैया प्रणाम, प्रणाम। प्रणाम देते। और खुश रहा, खुश रहा। लड़का बहुत सुंदर है। अच्छा, अच्छा। बस दारू न पिए ना, हाँ। तो लड़का से कौनो कमी नहीं। तब तो बड़ा अच्छा है। ए समधिया ने यह दुई पैक हमरो ले वही में, कौनो दिक्कत नहीं ले। जानता है? हाँ। दरुइया पी लेत है नसवा में ना, हाँ, हाँ। तो रात बिरात तो चोरी कइ लेत हो। अच्छा। हाँ। ए भैया, एक ही ने टच वाला नौका मोबाइल अबकी चोरा के देहा हमका जरूर। और जानता है? हाँ। चोरी किहन, हाँ, हाँ। पियन शराब ससुर। तिवारी बहुत परेशान है कि हाँ। रोज पुलिस दुआरे, हाँ। रोज पुलिस दुआरे। तो? अरे, तो एहमा कौन बड़ी बात यह है? अरे, इलाका के मानिंदा मनई है, शासन प्रशासन दुआरे होता है, ये तो अच्छी बात है। देखे, इनका अब तोही संभारा भैया। अरे, कौनो बात ना है। अब इनके चालू है उखमजई। हाँ, हाँ। कुछ उखाड़ न पाइए तो आए, कौनो दिक्कत नहीं है। हमका लागत है बहुते कमीना है ससुर। जान रहा हो महाराज? हाँ। ज्यादा जौने दिन पी रहा था ना, हाँ, हाँ। चड्डियाँ मोटू मारा था। ऐसी कौन बड़ी बात यह है? चड्डियाँ मूत मारा था, हम बहुत पिए के बाद हम पैंटो मूत मारी थे। इससे बड़ी बात ना होए। लागत है बहुत बड़े कमीना से पाला पड़ गया है सारे का। तो जानता महाराज, हाँ। दरुइया पी के जुआ खेला ससुर, और लड़कपन एक सुंदर है ये बा। चुप रहा यार महाराज, जुआ के बात करत है यार। जब लॉटरी चलती रही ने, तब मोह जमाना जुआ खेली थे। अच्छा। और बोला। का बोले बुढ़ा, बियाह करे के मूड बन गया है, तो बियाह करा। का बोले का है? बस इतना ही बा। हाँ। कक्षा 10 में पांच बार केवल फेल, हाँ, ज्यादा नहीं, केवल पांच बार, बस। कम से कम महाराज हिम्मत तो किहे हैं। बाप इनके पढ़ावत तो हैं। हम तो तीसरे में एक दाईं जब फेल भए, तो हमारे बाबू हर बरदा पकड़ाए देहेन हैं। कहेन चला बेटवा खेत जोता। तब महाराज, घास बहुत बड़े पिचा लिए हैं। नहीं, थामे भैया, अब आपे थाम सकत हैं। कैसे बतलाएं? अरे हर जोता सारे से का बतला? भाई साहब बहुते कमी है, जानता है? हाँ। रिसिया जिन भाई, अब तो हम जानते हैं पूरा बियाह करे के मूड से आया है। हाँ, तो केहू कहे उन्हें मनबा ना। नहीं। बस एक्के चीज है। हाँ। जौने दिन ज्यादा दारू पी, हाँ, हाँ। ओवर भए, हाँ, हाँ। तो टट्टी करत है तो ढेले से गांठ सौंचत है। पानी के लगे पहुंची नहीं पावत है तो। अरे तो महाराज, नशा पत्ती में तो ई सब होत रहत है। हम तो पी लेई तो हम तो पैंटो में हग मारी थे। हाँ। देखा तो चेहरवा लागत है। ये कौन बड़ी बात है? चेहरवा लागत है। हाँ, हम जानते हैं ना। उनका जनाब। और कुछ कहबे? ओ मिसिर। हाँ। बोला यार। का बोली? इतना बोले क होए आज? का बोली? आज हमार समधी दमदारी से है। अरे बहुत रही रहन। ऐसी रही से रात को नहीं, एक नंबर का शराबी जुगाड़ी। अरे तो नहीं लगा लिया, आपो आज दिमाग को लगावा। कौन दिमाग उमाग अब लाग नहीं, दिमाग उमाग अब लाग नहीं पावत है। जान रहा हो। हाँ। महाराज। बताओ भैया। जौन कहो बात के ध्यान जिन द्या। हाँ, हाँ। बस एक ही बात यह है। का है? लड़का इतना होनहार है। हाँ, हाँ। कि आज तक ही, हाँ, हाँ। हाँ, हम 5 साल से देखत है। हाँ। कि चप्पल, जूता, मोबाइल, मोटरसाइकिल, बुशर्ट, पैंट जवन लेवत है। हाँ, हाँ। पहले बबुए इनके उद्घाटन करत है। जाने? हाँ, हाँ। 10 दिन पहले इनके बाबू, हाँ। हाँ, चाहे मोबाइल लेइहैं, चाहे चप्पल, पहले 10 दिन बाबू इनके व्यापारी हैं। हाँ, हाँ। ओकरे बाद फिर ये पावत है। तो भैया तिवारी, हाँ भैया। जौने कहा था मिश्रा जी, हाँ। का बतिया सत्य है? पूछ ले यार, का कौनो चोरी है का? अबहीं की इतनी बात में यह एक बात सही बोले हैं। अबे तक तो सब फर्जी बात करत रहेन। ई सही बात या। बेटवा हमार चाहे चप्पल लेके आवे, चाहे बनियानी, चाहे जौन सामान लेके आवे। 10 दिन तक यही रहती हैं। उद्घाटन यही करत हैं, जौन चीज आवत है। अरे बहुत मगर बेटवा पाए है ना? सही आटे। हाँ। बेटवा हमार बहुत मया आटे। चाहे जौन चीज लेके आए, 10 दिन तक ओका हमहिन भाई परी। नई चीज जौन आए, पहले उद्घाटन महाराजे करिहैं, एकरे बाद फिर परिवार में केहू के हाथे जाए। ओकरे बाद अपन घरे वाले ले जाए। अरे पूछा का, कौनो गलत कहत है का? पूछते नहीं, बेटौनो से पूछ ले, बापो से पूछ ले, कौनो चोरावे का है का? का भैया, हे समधी, हे महाराज, का भैया, भैया? अरे, अरे, फिर मुलाकात होए भैया। का भैया, हम तय समझी? अरे, आओ तो एक रोज में फिर। अउबे, अउबे। का बताओ, कुछ बताओ भैया। अरे, आज जा भैया, 2 दिन बाद आउब हम। कौन मंत्र फूंके आई? मंत्र उंत्र नहीं फूंके। हाँ। जौन हारा रुपीवा, ओका भाई नगद, नगद देवैया है कि ओका उधार? ओका सब दे दे भैया। अरे ये सारे दुआरे से नाही है भाई, जान ले। अरे सारे, मार दोगे सारे, मार दोगे हमका, मार दोगे सारे हमका। हाँ, हाँ? तोहरा सारे गलती ना है ना। थाने अब हमार गलती है। हाँ, थाने पुलिस में जाब। देखा सारे पिचाली के लिए चला आया तू दुआरे। शर्त लगाए बोला। सारा तू जानता है ना, 5 साल से सार नरक करे है। हमका दुआरे, दुआरे सारे मिलके मारा था हमका सबका। हाँ? भाग जा, आज के बाद देखा जे। हाँ। चल, चल जा, चल जा हियाँ। यहाँ बैठ, भाग जा। भाग जा। छोड़ छाता हमार। भाग जा। छोड़ दे छाता हमार। भाग छोड़, जा। छोड़ हमार छाता। छोड़। भाग, भाग। छोड़ छाता हमार, छोड़ सारे हम। अगर दिखाई गया कहाँ सारे बेटा? आज के बाद क्या? दुआरे क्या दिखाई पड़े। यही मारब सारे वहीं तो का हम। तोहरी यही सिखाई थी। आवा। आवा। चल जा, चल आवा। जा। भाग सारे। क्या सारे बिटवा? क्या बेटवा भैया? हमारे ये क्या? क्या? कुंवारा, रणुआ ससुर मरिहैं। क्या सारे? तोरी ऐसी तैसी। बियाह करे आया सारे। अच्छा, बस। शराबी जुआड़ी सारे बोला के। यार, हमका ये उहे सारे करिहैं शराबी जुआड़ी। नीक बोलाए लिहा के ओकर। बियाह कर लेबे तो क्या दिया? बियाह तो कर ले है ना, तो देखत हा, तोरे पेशाब से मुड़ा दे।